एक जने हैं रशीद चच्चा नानपारा मा। हाँ। वे बहुत बढ़िया गाना गावत हैं। अच्छा। और वे तब हमरे बार रहे बहुत घने। हाँ। तो वे अक्सर हम उन लोग कहे कि खोया खोया चांद खुला, बाखुदा मैं बता रहा हूँ, एक दिन तुमको ये देखना, तुम गंजे हो जाओगे। और आज जब चच्चवा मिला तो तुम कहते, "ए चच्चवा, इधर आओ जरा, तुम कौने मुंह से बद्दुआ दिए रहे ससुर?" देखो, देखो, या तो हंसी मजाक में फिर कहि के देखो बड़ी बात है, कोई चिढ़ावे के ना चाहिए। नहीं तो चच्चा बहुत इंटरेस्टिंग आदमी रहे भैया। चच्चा केरी बात अगर सुने क होई तो ये चैनल से जुड़े रहना। हम बता रहे हैं, तुमका मजा आवे वाला है सरतिया। भयानक। ठीक है, भयानक। हाँ। और वहू अवधी मा, और अवधी तो अपने उत्तर प्रदेश की ऐसी भाषा है, कदम कदम पे बदल जाता है। छोड़ो, थोड़ी सी बानगी बताइए। हाँ। सीतापुर चले जाओ, देखो कैसे बोलिहैं, "आइ गयो, आओ यार बैठो। ए कल्लू की अम्मा, देखो तो ना आइ गए हैं हमरे वहाँ ये राजू भैया आए हैं, इनके लिए कुछ चाह पानी ले आई थी तनी तो।" सही बात है। हाँ, ये मेर कर दे हैं। हाँ। अब गोंडा में मान लो पहुँच गयो, "आइ गो भैया, आओ बैठो। ए, सुनो तो, तनी चाय पानी लाओ। हाँ, भैया खाई लीन जाए। अरे, उनका है, गणेश शंकर खोस मंगवाए हैं मिठाई, लड्डू, पावा जाए, आपो खावा जाए, लीन जाए, लीन जाए। अरे, मने हम्मे चार मनई वह दिन घेर लेन ससुर, अरे, हम देखा, ऐसा होइगा, मतलब, इस तरह की बात करिहैं।" बहराइच चले जाओ, बिल्कुल पटी, एकदम सट्टी। "अरे, वो हमरे हुआँ आए रहे ना, उनके वहाँ आए तो हम, बड़ा सब इत्मीनान में है, कोई टेंशन नहीं है।" पूरा समय है। चला जा रहा है, सूर्योदय से लेके सूर्यकाल सब शांति है। सुकून से चल रहा है। सुकून से। "का हाल?" "ठीक है भैया।" "आओ बता।" "आ रहे चच्चा, अभी आ रहे हैं, आ रहे हैं।" अइहैं ना लौट के, लेकिन मैं कहा, "आ रहे चच्चा, अभी जाके वहाँ राकेश टाकी तक जा रहे हैं, आ रहे हैं अभी।" ऐसे ऐसे लोग, हाँ। करेक्टर भी एक से एक, एक से एक। कोई सुस्त करेक्टर है, कोई लाफिंग करेक्टर है। हाँ, सही है। मतलब लाफिंग करेक्टर भी अजीब अजीब टाइप के। एक जने रहे, उनकी स्टिल हंसी रही। स्टिल हंसी मतलब जैसे एक आदमी हंसत है तो उसके साथ आवाज आवत है, हाँ। वो स्टिल हंसी रही। जैसे तुमका देखती कहती, "राजीव भैया आ गए, आओ बैठो, कुर्सी लियो, बैठो, बैठो।" मतलब स्टिल हंसी। उनसे पूछो, "बड़े भैया कहाँ गए? बड़े भैया बहराइच गए, संझा तक आइ जाइहैं।" जब नीचे देखी सीरियस हो जाए, सामने देखी हंसे। ऐसे एक जने और रहे, हाँ। उनके होटल पे जब कोई चाय मांगे, "ए गुड्डू, तू चाय दे," तो ऐसे देखे, सवाल भी रही। वाह भाई, तो आप लोग ये भैया सोच और सुनो, तीसरे जने रहे, हाँ। उनके का हरकत, वो जैसे पुराना वो देखे हो तुम कि नहीं, जौन आवत रहा जीप, पुराना वाला जीप। हाँ, हाँ, हाँ। आए, उके आवाज। अब वो जब आए तो जैसे लगे कि बस वो स्टार्ट होए वाली है जीप। वो कहे, हम वहाँ पर गए, अब जैसे वहाँ गए, हमका वहाँ पर मिल के लगा, अरे हम कहे, "भैया, स्टार्ट भी हो जाओ, तुम तो फंसे परे हो, हैं? हाँ। ज्यादा देर फंसे रहे, धुआं ना निकली तो कार्बन जम जाइए, तो दिक्कत हो जाइए।" एक जने रहे भैया, भाई साहब, राजू भाई साहब हमरे, ये हट्टे कट्टे बिल्कुल ज्ञानेश चतुर्वेदी डबल। अच्छा। इतने बिल्कुल, हाँ, दुई मनोज पाहवा आए जाए अंदर। अरे बाप रे बाप। भाई साहब, मनई रहा वो जब हंसे, हाँ। तो समझ लो कि मतलब पूरी बॉडी उनकी हंसे। अच्छा। हाँ, एक एक जगह मांस पूरा उनका हाले लगे, साउंड ना निकले, बिल्कुल साइलेंट हंसी बैठे। हम वहाँ गए, हमने मुकेश का गाना गाया और सारी पब्लिक ताली बजा के हमारे सामने आ गई। वो राजू भैया ने ये बहुत सही अबे, हमने कहा, "इसका बटन ढूंढो साले का, नहीं तो हिलता रहेगा।" अबे, गजब आदमी है। हम गजब गजब के करेक्टर। केवल वाइब्रेशन मोड पे जाना हाँ, जरा। हाँ, एक जने हंसते थे तो पछाड़े खा के हंसते थे, अच्छा। जैसे लगे कि उनको सामने से कोई सूत रहा है, जैसे हंसे, कोई बात हो जाए, कहे, "अरे!" उनके का हुआ भाई, गुम्मा उम्मा पड़ गा का? उनके ऊपर बड़े गजब, ऐसे लोगन का तो कौन चैलेंज आवत है, हंसी वाला, लाफ्टर चैलेंज। वहाँ जाए के चाहिए, जरूरत है, पेमेंट भी भैया अच्छा देखो, मिले। इतना हंसाए कि खांसी आ गई। तो भैया, आज के बतकही यहीं पर खत्म किया जाते। हाँ। आप लोग फटाफट सब्सक्राइब करो, बहुत कुछ आवे वाला है आपके अपने चैनल पर, आपकी अपनी बात, आपकी अपनी भाषा। और इका ध्यान रखो, अवधी का प्रमोट करो, और अवधी में बड़ा रस है। अरे, जब का बताई, मिलब अगली बार। और सुनो, हम जाए रहेन अब चेतराम, और तुम हमका फिर हुएँ मिलो कल्लू दुकान पे, इनका बताए दो कि अगले एपिसोड में खटिया हियें बिछी। हाँ, हियें बिछी।